हमारे जितने भी भाई इस वीडियो को देख रहे हैं, आप सबको नमस्कार। झटका फटका लाइव में स्वागत है मेरे मित्रों। आज आइए, थोड़ा बातें करते हैं, थोड़ा कुछ फनी करते हैं, थोड़ा कॉमेडी करते हैं। देखिए, मैं साइकिल लेके जा रहा हूँ ससुरारी, धाने कटिया आए बाटे, जात है मंदोदरी के आने, लियाई आवे। मंदोदरी के जात है लियाई आवे, लाइव देखावत ही। और देखत जा मंदोदरी ना अइहीं ना, चार बेट मारब चुतरवा पे लग लग के। वही चुतरवा पे लग लग के मारब बेटे बेट, बेटे बेट। और देखे तो कैसे ना होती मंदोदरी, आवे के पड़े मंदोदरी का। हाँ, जात है मंदोदरी का नहीं, अगर ना अइहीं ना, तो वही चुतरवा पे लग लग के फटाफट, फटाफट, फटाफट मारब। कहो बतावा, गई यहाँ अपने नैहर में धान काटती हैं मंदोदरी, कैसे ना होती नो? भैया के सपोर्ट कर जाए रावण का। और चलत ही, लाइव दिखावत ही, और ना अइहीं ना, तो भैया आपो सब कमेंट करके बतावत जाया, आ कंप्लेन करत जाया, हम जात ही या नहीं, यही लागे। कहो बतावा, गई यहाँ नैहरे में, नैहरे में धान काटत यहीन, आ हियाँ कुल काटे के परा है धान, ये के काटे? हाँ, के काटे? हमरे सढ़ुआइन आए कटही, रह जा, बतावत ही, आवत ही भैंसैयो, वो बैठे बैठे खाते हो नैहरे में, हम कुल खाब निकाल देबे। हाँ, चलत ही लियाई आवे भैया। हाँ भैया, जा आगे से दिखावा, हम चलत ही देखा लियाई आवे। आ कैसे ना होतिन, नहीं अइहीं ना तो बेटे बेट मारब। कहो बतावा, धाने कटिया बा, आ गई यहाँ हुआँ बैठी है नैहरे में, बैठे बैठे खाती है। हाँ, धान काटे के बाटे। नहीं अइहीं लागा फटाफट हुई घिसियाए के लगा, लागा बतिया भाई। ऊपर आ कचर को हुने के। जौन खाई खाई मोटानी है ना, हम पचकाए देबै। जौन को बाढ़ फूल ही है। का बताई हम, बहुत परेशान हो गए भैया। हमरे बस के ना धान काटब, वही भैंसैया आए मोटकी तो काटे। काची पलक गई? का कर दिया? ठीक है, बने लगो हूँ, बने लगो हूँ, जात ही आने मंदोदरी का। धाने कटिया है, चली गई है, नैहरे बैठी है। ये सोच के हो का? नहीं। कहो हम ये घरे पड़ा रही, गोबर पानी, हौदा पानी कुल करी, आ गई यहाँ अपने मोटका भैंसैयो, हुआँ माई बाप खिया बैठे बैठे खात यहाँ। फोन के हम कहे आवत ही आने, बोलबे न कीन, फोन काट देन। ये नाते हमका जबरदस्ती जाए के पड़त बाटे। धाने कटिया, हाँ बतावा, बतावा का करी हम? चार ठो गोरू बछरू हैं, बैठी यहाँ भैंसैयो नैहरे में। आवत ही, आवत ही नैहरे में। वही तोरे बपो के समनवा लागब लतियावे। भैंसैयो, आवत ही हम। तू काहे घबरानी है? जितनी खाए के मोटानी है ना, ना हम पचकाई दे, तो हमार नाम ना रावण। अगर जितने खाए खाए फूली हो मंदोदरी ना, अगर ना आऊ ना तो कुल पचकाई देब हम। एका जान लहू, आवत ही हम, आई गए हम। रह जा, बड़ी प्यास लगी बा, पहले पानी पिए चली का। क्या बताई, भैंसैया गई बा। कहो पड़ोसी से हम साइकिल मांगे है उधार, बियाह में खोकर बाप रहा सार, दहेज में कुछ ना देस, भोसड़ी वाला। का हम करी बतावा? तेलवाई बैठे रहे सार, घड़ी तक ना देस, घड़ी तक ना पहनाएस, अंगूठी तक ना देस सार। बतावा, बतावा हम का करी? पड़ोसी जना हाथ गोड़ जोड़ गए, गोड़ पकड़ के, भाई रोए गए तब जाके साइकिल मिला बा। हाँ, जाता ही आ नहीं, कैसे ना होती नो? कैसे ना? इतने लोग देख रहे हैं लेकिन लाइक कोई नहीं कर रहा है। अरे कितना देखत हन? 84। अरे 84 देखत तो चाहे इतना देखत होय। हमार भाई लोग सुन ले जाए, हम जात ही आ नहीं। धाने कटिया बाटे भैया, धान कटत बाटे, दुनिया के धान कट जात बाटे। दुनिया के मेहरारू आपन आपन धान काट डारत हइन। ओ भैंसैयो गई है नैहरे में बैठी है टांग पसार के। कहो भैया बतावा इसका एक चाही? हाँ? रह जा हम बताई थे। बहुत ही अच्छा रह जा। हाँ? का? तेरे पापा हैं का बहुत ही अच्छा है। अच्छा नाहीं पर अच्छा। हम आवत ही भैंसैयो, आवत ही। बाप के हियाँ बैठे बैठे खात यहू, आ जात यहू धान काटे, नैहरे के धान काटत यहिन, आ ससुरे के लखत नाहीं यहिन, घिसियावत के लिए आई आओ, आ धक लतियावत के लिए आई आओ। आ ना अउबू ना, धइक ऊपरा चढ़ के धइक होमोक दे। आवत ही, आवत ही, कैसे ना अउतू तू? भैंसहियो, कहो फोन लगाए, फोन ना उठाइन, और फोन उठाइन त ना, काट दीन। जब हम कहे कि आवत ही आने, तैयार रहो रे, तैयार रहो, हम आवत ही आने। हे भैया, आने के नाम जब सुनेस ना, तो फोनवा ही काट देहेस। रहि जा, रहि जा, रहि जा, भतार गाड़ो। जौन नैहर में परी हो ना, खाई खाई मोटानी हो, चर्बियाई गई हो ना, कुल हम पचकाई देबई। अरे भैया, कितना भैया देखत हन? 47, 130। हमारे जितने भाई इस लाइव को देख रहे हैं, आप सभी का स्वागत है भैया। धान हमार कटत बाटे, हमार का कटत बाटे, जात ही मंदोदरी का नहीं, हरामजादी धान काटे के चक्कर में नैहरे गई बाटे, आवत नहीं आई ना। चलत ही हम, चलत ही हम ही लागे। हाँ, देखे तो कैसे नाई आवत, अरे देखे तो कैसे नाई आवत, नहीं अउबे ना, इहे तो उठाए के आ साइकिलिया धइ के ऊपरा पटक दे। ए, हमार ओकरे बाप से वैसे ना बनत हमार ओकर। हमार ओकर जमबे ना करते ओकरे बाप से। काहे के जमई? अजय यादव लिखे हैं, जानवर बनाया। अजय यादव भैया, जानवर नाय बनाए बाटी। जात ही मंदोदरी काने भैया, धान कटत बाटे। अब तू ही बतावा, अगर तहार मेहरारू भाग जाई नैहरे धान कटावई, आ तहार धान परा रहत, कैसे लागे? कैसे लागे भैया? अरे बतावा जा, कैसे लागे? हमार मेहरारू मंदोदरी मोटकी खाए के जन मोटानी रही, गई है नैहरे भाग के, धान कुल काटे के परा बाटे। दुनिया के धान कट जात बा, हमार परा बाटे। कहो गेहूं कहिए बोउब हम? जब सब गेहूं काटे लायक हो जाए, तो हम गेहूं बोउब? बतावा। रहि जा, हम बतावत है। रहि जा, रहि जा। हे, एक ठे गोदा ले ली, तब चली ना ससुरारी में। एक ठे गोदा ले ली, तब चली ससुरारी में। गोदा ले ले। आशीष भाई कहते हैं, अभी हमारी शादी नहीं हुई है, अजय यादव। अजय यादव भैया, शादी नाहीं भा बाटे, लेकिन अब तू बतावा एका, एका बतावा भैया, हमार जितना भैया देखत हो वीडियो में, अगर तोहरे मेहरारू या मतलब केहू के मेहरारू अगर नैहरे में जाए काम करे, नैहरे में जाए चूल्हा पोतई, नैहरे में सेवा करे, हाँ, आ जाए के वहाँ धान गेहूं काटे, आ हमार कुल परा रहे त कैसे लागे? कैसे लागे? आ हमरो घर में चार ठो गोरू भैंस अहा, कुल हम करत ही। जब अकेल करे के पड़े तो पता लागे। अरे बियाह के खरीद के है बाटी, नून चाटई बरे। हम छोड़ब ना आज। आवत ही भैंसहियो हम मुंगरा लइके, मुंगरा। ई गाय के मुंगरा है। हाँ, यही डइनवा हइसे गटइया में पहिनाइ दे भैंसहिया के। अच्छा, ये भाग न पावे उ। जहिया भाग न पावे, अब भागे ना, तो टंगिया में भिड़ गिर जाए मोहड़ा के भला। अब देखो, बस चढ़ी बैठी हम। अरे भैया, यहाँ नाते हम जात ही लेके आवत ही, आवत ही हम, हम आवत ही, हम आवत ही। हे भैया, ये कहाँ जंगल हो, हम जात ही? ससुरार ते यहाँ और बना? हाँ, हाँ, इधर। चला, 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 चला। यहाँ और घूमा, यहाँ और घूमा, यहाँ और घूमा, ससुरारी आवत ही। अरे भैया, हम तो जात हैं यार। हाँ, चला, चला। कहो जाए के रहा ससुरारी, और देखा बातें करके तो भुलाए के जाए लागे सढ़ुआने। हाँ, सढ़ुआई नहीं, सढ़ुआन खुदे अपन काटत यहाँ। हे, या पहुँची वाला है। आवा, हे, या का घर हो? देखावा, देखावा, देखावा। यही, यही है, तो है। हाँ, वही खड़ा हो जा, गई के लगे, वही गई के लगे। हाँ, हाँ, हाँ। पहुँच गए ही, पहुँच गए ही ससुरारी, ससुरारी पहुँच गए ही। मंदोदरी, ए मंदोदरी, कहाँ गए रे? सुनत नाहीं है। अरे भैंसहिया, कहाँ गए रे? ए मोटकी, देखा हरामजादी सुनत नाहीं ना। ले आई यही मुंगरा, हमका लागत बा एकर बपो सोवत बा का, हमका जनात बा। यहाँ से दिखाओ भाई, यहाँ से दिखाओ, यहाँ से दिखाओ, ये घरो दिखाई। मंदोदरिया, ए मंदोदरी, कहाँ गए रे? देखा, सुनत नहीं आई ना। ससुरारी पहुँचा ही मुंगरा लेके। देखाई गयो ना, धै हड्डी तोड़ब तहार हम। कहो ससुरारी में आई हो तो धान गेहूं कटावत हो, ई गई होए धान काटे। बतावा ससुरारी में पहुँचा ही, देखात नाहीं यहाँ घरे। घरे केहू ना देखात है, केवल ये बर्तन देखात बाटे। हमका जनात बाटे खेते में गए हैं धान काटे, इहे बात ही है। अब चलत ही खेते खेते हेरब, जौने खेते मिल जाई ना, धै गोई हेंगावे लागब, लागब वही फटाफट फटाफट सुधरे बारे, ऑटोमेटिक सुधर जाई। कितने मनी देखत हैं भाई? 88, 164। मेरे मित्रों, हम बहुत परेशान हो गए, अपने ससुरारी पहुंच चुके ही। भैया, सामने से दिखा देता है, ये हमारा ससुरार है। दूर से दिखा देना, हाँ, वहाँ से, वहाँ से दिखावा, वहाँ सामने से। देख लीजिए। हाँ भैया, हम छोड़ब ना, बिना लियाए गए यहाँ से जाब ना, हिलब तक ना हम। जब तक मंदोदरी आन जाही ना, जब तक लियाए के ना जाबे, तब तक चैन ना आए ना। हम ही कलयुग रावण, कहो भैया, अकेले डही हम चली घरे। अजय कहत हैं पानी रखे गया हैप्पी। अरे पानी का करब, घरे आए बाटे, केहू सार बाटे नाई, बाप तक ओकर सार बा नाई। पानी केहू सार पूछे हियाँ, केहू सार पानी पूछे? रह जाए, यहीं बैठा ही हम, यहीं बैठा रही। आवा गदहियो, आवा भैंसहियो, तोरे नैहरे में बैठा ही घात लगाए, मुंगरा ले है। आ जब देखाई गयो ना, धाई मुंगरिया, ही रिरिया पे धाई गए, मारे घाम में से। आ यहीं से घिसियौते हाथ पड़े के लिया चलब। कहो बतावा, धान काटत यहाँ गई, यहाँ खेते खेते गली गली। हाँ, दुनिया के उठाई गिरेंगे धान काटत यहाँ, आपन कुल परा है घरे, वहाँ नाई काटे के। कहो बतावा ला। भैंसा ये देखात नाई ना। कहो केहू सार पानी देइ वाला नाई ना। चिल्लात चिल्लात हमार नटई गला फाट जात बाटे, सूखा जात बाटे। आ ये गदहिया गई है धान काटई। आवा गदहिया हो तू, आवा। ए, खटिया बैठा। यहाँ आवा देखावा। खटिया बैठा। ओलरब, जब तक गदहियो ना आबू ना, तब तक ये डोले वाला ना ही हम। हम ही लंकापति रावण। देखा, ससुरारी पहुँचे ही, लेकिन ये गदहिया धान काटे गई बाटे। अरे, ससुरारी में खाई खाई मोटान होए ना, चर्बियान होए खूब। खूब खीस न पोरे, खूब खीस न पोरे। जब सुनस ना कि हम आवत ही आने, भाग गई धान काटे। इतनी चालाकी बाऊ। अब बतावा। राजा भाई की तरफ से कुछ बोल दो। राजा भाई, आपको नमस्कार भैया। ससुरारी आए बाटी, ससुरारी आए बाटी भैया, पानी उनी नाय पूछा गई, तो पानी दे वाला नाय ना। मंदोदरी के लिए आई जाए। घरे हमरे धान काटे के परा बाटे, लेकिन मंदोदरी ससुरारी में आके धान कटावत बाटे। बतावा, करे के चाही? आई ही आने। और जब घरे से फोन कहे आवत ही आने ने, फोनवा ही काट दे। बताओ, ससुरारी पहुँचे ही, घर और सब खुला है, लेकिन घर में केहू बा नाय। हमका जनात बा, हमरे डर के मारी चली गई है, कतौ गाँव में केहू घरे लुकान होए, नहीं केहू खेत में गई होए, धान काटत होए, करार, करार, करार। अब पिछवाई से जाब, या मुंगरी लेके आई है, इहे से धई हेंगाउब, आ धई हेंगाउब लखे लगो रिरिया पे। हम बहुत परेशान हो गए भैया। जब से बियाह के आई ना, ई नैहरन भाग भाग रहत बाटे। ए त दहेज में ओकर सार इतना भिखारी रहा, ओकर बाप सार, बतावा। देखत है ना, हमार घर देख ले ना, सोने के महल आए, सोने के महल आए। अजय कहत हैं, जा देखो भैया, जंगले जंगले होई। अरे जंगलवा में होए, जंगलवा में का करत होए? हाँ, वो केहू बोलाए होए, गुटुरगु करत होए ना। लेकिन हमका इहो शंका लागत है, हमरे हियाँ नाहीं रहत है, भाग भाग ही नैहरे में आवत है। इहो होइ सकत है भैया, इहो होइ सकत हो। हाँ भैया, हमका सब कुछ देखे को है। आज बिना लियाए गए जाब ना, जब तक जाए ना तब तक जाब ना हम। रह जा घर में देख ली थे। ए मंदोदरिया, भैंसहिया, हम कहा थे निकल जाऊ, निकल जाऊ, नाहीं धई हेंगाउब। कुकुरिया, ए भैंसहिया, ए गदहिया, कहो घर दुआर रह जाए, अगर घरे में होबू ना हुई, बंद कर दे, निपुर जाबू ही। गदहिया हो, कहो, आवा, निकरा तू। घरे में केहू ना आए ना, घरे में केहू ना आए ना, हमका जनात बा, वो गई है काटे धान। ये तो सुने होए हम आवत ही, कतौ भाग गई होए, कतौ भाग गई होए। हे भगवान, दुनिया के मेहरारू दे, लेकिन एस मेहरारू केहू के न दे, केहू के न दे, जे समाज डहान होत बाटे, जे समाज डहान होत बाटे भैया। बियाहे के बादो खुशी नाहीं अही हम, एका जान ल्या, बियाहे के बादो खुशी नाहीं अही हम। हे भगवान, अरे जवन जवन मेहरारू मिल गई है कलयुगी, कहो बतावा, नैहरे के धान कटवावत ही, हमार प्रॉपर्टी के काटे? हमार माई बाप। आवा गदहियो, आवा, आई अही हम आनै। देखे थे कब नाहीं अउतू, कब तक नाहीं अउतू तू? जब तक ये अउबो ना, तब तक डोली वाला नाहीं अही। कहो यार, भैया कैमरामैन, ये अपना सढ़ुआइन तो नाहीं भाग गई? हमहू लागत है। सुने रहे, जब से ही नैहरे में आई बा, एका सढ़ुआ सार डेली चक्कर मारत रहा। हमका लागत वहीं गई होए का। चली का सढ़ुआनन का घूम जाई? चली, एक दाई चला सढ़ुआने चेक कइ आई कि हुआँ त ना गई बा। अगर गई होए ना, तो वहीं हेंगाउब, आ सढ़ुओ सारे हेंगाउब। भैया, साढ़ू के रिश्ता गाड़ू के होत है। अजय कहत हन, महेश चौहान के लेके चला जा, धान कटवाई ले। अरे भैया, पहले अपने धान काट ले, फिर हमार कटवावे। इतना धान परा बा ना, काटत काटत गांड फाट जाए उनकर। एक मशीन वाला आए रहा, ओकर मशीन ही बिगड़ के सारे के। कहो बतावा, वो जब नैहरे में ना आई बाटिन मंदोदरी, एकर मतलब वो अपने जीजा खिया गई हैं। जीजा के समझ खूब लोभानी है ना, खूब फोन आवत है जीजा के। रहि जाए, आवत है साढ़ू सारे, आवत है सारे ससुरो, हाँ, सढ़ुआने में। अगर होए ना, उहिस गदहियो को मारब, आ सढ़ुओ सारे के मारब, आवत है। चल भैया, चल भैया, चला बताई। बाटी ना ये, साइकिल उठाई तब बताई। हाँ, उठाई तब बताई। रहि जा मुंगरी, हे, मुंगरी ले चली का, मुंगरी ले चली का? हाँ? सढ़ुआने में जइया उहो खेंगाई, आ सढ़ुओ सारे खेंगाई। आजकल साढ़ू सारे बहुत हरामी होत हैं। ये जान ला, ऐसन घाव देत हैं ना, जौन मिटत नाहीं। इनसे सारे से रिश्ता ना लगावे साढ़ू से, इतना हरामी होत हैं सारे। कहो बतावा सारे, तू आया हमरे मेहरारू के लिए चला गया धान कटवावे अपने खेते में, हमार कुल परा बाटे। एकर ना कहे सार के अपने मेहरारू के भेज दी, हमार धान कटावे। कितना देखा था? 71। आज छोड़ब ना हम, छोड़ब ना हम, हम छोड़ब ना। हम ये कोरैया उठा ले, अगर साढ़ू सारे अरे भाई, फाड़ दिया सार। देखा भाई। साढ़ू सार, कहो बताओ, ससुरारी में आए, ससुरारी में आए, साढ़ू सार लिया चला गो अपने घर, अपने मेहरारू के, मंदोदरी भैंसैया के। कहो, एस करे के चाही? हाँ? दुनिया के मेहरारू है ना, अपन अपन धान काटत ही। आ हमारे खिजेस बा, कतौ सढ़ुआने जात बा, कतौ नैहरे जात बा, कतौ जीजा के यहाँ जात बा, लकलकात बा चारू ओर। छोड़ब ना, छोड़ब ना, भैंसैयो, गदहियो। आवत ही साढ़ू सारे, आवत ही कमीने भोसड़ी के। आवत ही सारे ना कोरई कहीं मारे तोहका सारे ना, हमार नाम सारे, हमार मेहरारू लिया के चला गया है भाग के सारे, अपने खेत में धान कटावत है। आवत ही सारे, मारे फाट जाबे। एक कई कोरई में ना, देख कोरई, देख कोरई ना, मारे कपड़वा लगाई जाए सारे। तेरी साढ़ू की, साढ़ू को रिश्ता गाड़ू खो सारे की। सुना, जितना साढ़ू हैं दुनिया में, ये सब सारे गाड़ू हैं। हाँ, ये सारे घात लगावत हैं। इनसे सारे से रिश्ता ना लगाओ, सारे से। हम छोड़ब ना, छोड़ब ना। ये देख, कमेंट वाले आओ, पढ़ी तो बताई। हम छोड़ब ना, जात ही कोरई लेके जात ही या नहीं। एका जान ले, आज चाहे मार होइ जाए, चाहे कत्ल होइ जाए, लेकिन बिना लियाए आउब ना। अजय कहते हैं, यही खातिर बियाह नाहीं करता ही हम। अरे करबो जिनका, अजय भैया करबो जिनका बियाह। और बियाह करे घाटा बा, भैंस चराए बाटा बा। एका जान ला। कहो भैया, इहे देखा, जौन दशा हमार होत बा ना बियाहे बाद ना, भैया, ई दशा जइया केहू के न होए भैया, बिना बियाहे के रहा। ठीक है, बिना बियाहे के रहा, सढ़ुआइन के आँख मार दे, चल जाए। लेकिन बियाहे के बाद ना, अगर आँखों मरबा त आँख निकाल लिया जाए। एका जान ला। अगले कमेंट पढ़ी देखे के हमार भैया। हरे राम। हमार भैया नमस्कार। जात ही आ रहे। अरे भैया, मोटकी भाग के गई है कहाँ? बतावा, ससुरारी में आए या नहीं? बगल में ससुरार बा, केहू सार बा नाई घरे। हमका लागत बा उहे सढ़ुआ सार अपने घरे लिया चला गबा। कि अजय भैया, हम छोड़ब न सारे के, छोड़ब न सारे के, मारब फाट जाए सार, मारब फाट जाए सार। जात ही, जात ही आनइ, कोरई लेके, कोरई लेके जात ही आनइ, सढ़ुआने में धइ के चापब इहे कोरइया ना, धइ के गँड़िया धइ के ठेसे हिलाए के उठाए देब सारे के, निपोर देब धइ के सारे के। ले भैया, ले, ले भैया, हमका फ्रंट कैमरा दिखावा। हाँ, हाँ, फ्रंट कैमरा दिखावा, फ्रंट कैमरा दिखावा, आवत ही आनइ, आवत ही आनइ। भैया, हाँ, ये और दिखाओ, ये और दिखाओ, ये और चला, ससुरारी चलत ही। अब सढ़ुआने चल, अब सढ़ुआने चलत ही आनइ, छोड़ब न सारे के। प्रतापगढ़िया मोटू। भैया, मोटू भैया, जात ही आनइ, ससुरारी मारे है। ई भैंसैया भाग के गई है, जानता है, सढ़ुआने में। छोड़ब न एका। बतावा, धान काटे के चक्कर में जीजा खिया गई है हिन। आज लागत कोरई कई मारई इनका भैंसैया गदहिया के। हाँ, धइ के एरिया में धइ के मारब ना। अगर साढ़ू सार मिल जाए ना, धइ कोरई, धइ कोरई मारब, और उठाए धइ के उल्टी देब, और ऊपरा धइ के चढ़ बैठब, हुमुक देब सारे के धइ के। छोड़ब ना हम। आवत है सारे, आवत है सारे साढ़ू भोसड़ी के, सारे हमरे मेहरारू के, हमरे मेहरारू के लिया सारे भाग गया, धान कटवावत है खेते में, सारे हमार धान परा बाटे, हाँ, दुनिया के लीलगाय सार सुअर चर लेता, हाँ, आए गई यहाँ हुआ, सढ़ुआने में बैठी यहीन, आवत ही कोरई लेके, आवत ही, यही कोरई के ना है आए ना, हमार नाम ना रावण, एका जान ले सारे। हाँ, हाँ, चल, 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 पहुँचे वाला ही। अगर दिखाई गया ना, आवत ही सारे, आवत ही। मोटू कहतन का कहो भवा? बतावा ससुरारी के। ए, मोटू कहतन का भवा? का भवा? अरे मोटू भैया, हम तो का बताई, गए रहे ससुरारी, ससुरारी में ना मिले ने मंदोदरी। हमका जनात बा उ सढ़ुआ सार लिया चला गवा अपने घरे, धान कटावत बाटे। कहो, ए मोटका भैंसहियो, कतौ सढ़ुआने जाती हन, कतौ जीजा खिया टहरती हन, कतौ नैहरे में बैठे बैठे खाती हन। दुनिया के धान कटत बाटे, हमार ललात बाटे खेते में। आवत ही सारे साढ़ू कमीने भोसड़ी के, मारब उही कोरई कोरई सारे, हमरे मेहरारू के लिया के भाग गया सारे, धान कटावत यहाँ खेते में। रह जा सारे, खड़ी के सही। आवत बताई सारे का छोड़ब ना, आज छोड़ब ना हम। कहो बताओ मेहरारू हमार लिए चला के सार। तो ये घर का? का हो? जा मारा। हमरे मंदोदरी आई इनका। अरे राजू ससुरारी में गए, वहाँ ना पाए। मंदोदरी कहाँ गई हमरे? अरे कहाँ है भैया, हाथ दिखावा। और बात आए। अरे, यहाँ से दिखावा, वहाँ से दिखावा। देखा तो भैया, पहुँच चुका है, कहाँ तहाँ, यहाँ ना आई है। हमका जरा तो लुकवा, लुकवा। अरे, गदहिया, निकल जा, कहा तई। निकल जा, कहा तई, रहे तो हम लेके आई है कोरई। दुनिया के मेहरारू धार खा। अरे, ये जीजा किया टहरा दिए, बतावा, इसका रख चाहे भैया। ये तो कहते हैं, जा मारा उनका। नहीं मारी? अरे, जब मिले तब तो मारी, नजरी कहाँ लुकाए गई? ए, तो हम जहाँ जाए तो ओका पता चल जाता है। रवड़वा भगवती गाड़ा आवत बाटे कोरई लेके। हमको जाते केहू बताई देत का यार? केहू पोल देत बा जरूर। हाँ, तभी भाग जाती है नहीं। कहो बतावा, धार काटे के परा बाटे। कहाँ, कहाँ इनका हेरी हम कौने गली में? कितना भैया देखा था, हाँ? 107। हमारे जितने भी भाई आप लोग वीडियो देख रहे हैं, इस वीडियो को लाइक करें। जो हमारे भाई, प्लीज आप हाथ जोड़ के निवेदन है, लाइक कर दे वीडियो को, और ऐसे ही मजेदार वीडियो लेके आऊंगा। भैया मंदोदरी के हेरत ही, हर जगह हेरत ही, हर गली, हर मोहल्ला हेरत ही, ना मिलत ये है, लेकिन हम बिना हेरे छोड़ब ना, बिना हेरे छोड़ब ना। अगर देखाए गिन घिसियोते लिया के चलबई, और वहीं खेते में दिनों रात धान कटवाबई, हम कुर्सी लेके बैठा रहबई, अरे खावत रहबई, छोड़ब ना। देखा था भैया, यहू ना मिली। तो हम यार भैया, जब यहाँ ना मिली तो कहाँ गई होए? ये कहाँ गई होए? रह जा, रह जा, बताए थे, आगे चलते ही हम। कहाँ तक भाग के जाबो तू? कहाँ तक भाग के जाबो गदहियो? हाँ? चाहे जहाँ भागा, आज कोरई बरसे तो बरसे। जब तक धान ना कटे ना, तब तक चैन ना आए ना। आए नहीं से कटवाओ मंदोदरी से। कहो, जब ले घरे रही, कुल खाना खाए ले जाए, हमरो हिस्सा खाए ले जाए। हाँ, क्या बताई हम? चल भैया, आगे चली, आगे चली। हेरत हेरत यही गाँव कतौ लुकान होए, दूर से देखाओ तो बताई, यही गाँव कतौ लुकान होए उ। कहो, धान काटे के परा बा, गली गली घूमत बा, दुनिया के धान काटत बा, हमार धान झुरात बा खेते में। कहो, कब गेहूं बो? जाता है। हाँ? चला यार तू। कहो, बतावा। अरे भाई। गली गली हम हेरी पगल बन की ना आए। अरे भाग के गए हिन बतावा ला। डराता हूँ। आवत ही, आवत ही गदहियो। हम कहत ही निकल जा, कौनो कोलिया में लुकान या। नहीं मारब 20 कोरई। कहो बतावा, धान काटे के परा बा। अरे गदहियो देखत हम, हाँ, न जनी कहाँ लुकाए गए। आज मिली जाबू मारब बीसन कोरई। कोई के साढ़ू सारे आ। हमार मेहरारू लिया के भाग के चला गवा सार। न जनी कहाँ घूमत बा गली गली। हाँ, हम पगलों के नाई गली गली हेरी है का? रहि जा, आवत ही हम। छोड़ब ना, बिना मारे छोड़ब ना। आ सढ़ुआ सारे करे तो भेटाई जाए ना, मारे कोरई, मारे कोरई सारे। का बताई, कहाँ कहाँ हेरी हम, रहि जा। हे सकिने हे खड़ी के दी, तब हम खड़ी के दी बताई। आज बिना मारे छोड़ब ना सारे के। कहो बतावा, हमार मेहरारू लिया के भाग सार। रहा सारे भागा। भागा, कहाँ तक भगबा तू? कहाँ तक सारे भगबा तू? करे बाटे रे? इहो केहू ना आइना, इहो केहू ना आइना, कहाँ गई होए? ई कहाँ गई होए? आज छोड़ब ना हम, छोड़ब ना हम एका। ई गदहिया कहाँ चली गई राजू? कहाँ कहाँ हेरी हम? कहो, न ससुरारे में बाटे, न तो सढ़ुआने में बाटे, कहाँ गई बा? कहाँ गई बा? कितना भैया देखत है? 82। भैया, आप सब देखत हा, भैया, देखा, मंदोदरी क हेरत ही धान काटे बरे, देखात नाहीं, न जनी कहाँ गई बा। हर जगह हेरत ही, मिल जाए, इतनी कोरई मारब की। बहुत तो है, बुढ़ऊ दादा। ओ दादा, मंदोदरी हमार गई काहे हो? धान काटे के खेते में परी बाटे, और न जनी कहाँ भाग के चली गई बाटे। हाँ। देखा नहीं का है? अरे ससुरारी में गए, कहो बतावा, जब से हमार बियाह भवा, वो हरामजादो ससुरारी में बैठे बैठे खात यही न। हाँ, अब बतावा, देखा धान काटे के मूड़े चढ़ा बाटे, दुनिया अपन धान काट लेत बाटे, और वो धान काटे के चक्कर में ससुरारी भाग गई, अपने नैहरे में भाग गई, नैहरों में गए ओकरे हरामजादी के, उहूँ नाहीं मिली। एक सार साढ़ू है, ओकर जीजा सार, उ लिया के टहरत बाटे, उहूँ घरे गए नाहीं मिली। देखा नहीं का रहा? अरे जीजा लेके घर चला गवा वहीं का तो। कहाँ ले गवा सार? आज बिना मारे छोड़ब ने का? भैंसैया मोटकी के। बिना मारे छोड़ब ना एका हम। कहो बतावा हम। अरे जा, जा। अरे ना जाए देब दादा, ना जाए देब, ना जाए देब। कहो बतावा, गली गली, गली गली हम पागल ही हेरी। दुनिया अपन धान काटत बाटे, हमार धान खेते में ललाई। हाँ, हाँ, सही है। हम छोड़ब ना एका। कहो बतावा, हाँ, बियाहे के बादो खुशी ना आई हम। भागत यहाँ अपने नैहरे में, कहो धान काटे के परा बाटे आज, छोड़ब ना हम आज। आज अगर भैंसैया मिल जाए ना, इतनी कोरई मारब ना, लख लख हुरिया पे। कहो बतावा सा, हाँ, ए मोटका भैंसैया अपने जीजा के साथे घूमत यही, गली गली छुछुआत यही, कुकुरवन की नाय, कुकुर भई बे हरामजादी। का हम बताई, आज अब छोड़ब ना, छोड़ब ना, मारे कोरई का। देखावा, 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 जब तक आई जाना की। हाँ, मंदोदरी मिलन ना, तब तक मारे कोरई घेरत ही। देखा ना का मंदोदरी है? देखा ना का? बताओ, देखाई तो। अरे यार, तू। चलत बताई। मिली ना आई। मिली ना। पूरा गाँव हेर जाए, लेकिन कतौ ना मिली। ससुराल हेर जाए, सढ़ुआन हेर जाए, न जनी कहाँ लोप होइ गई यहाँ देशवा में। आज छोड़ब ना हम, छोड़ब ना हम गदहिया के। लकलकात बना, उड़ी रहा जीजा के लियाए के, उड़ी रहा जीजा के लियाए के। हाँ, लेकिन जौन दिन भेटाई जाबू ना, वही दिन मनई बनाई देबै। कहो ससुरारी गए या नहीं, उहू नाई मिलिन। सढ़ुआने गए, उहू नाई मिलिन। कहाँ कहाँ हेरी, फुफुऔरे जाई। नहीं जा, बताई थ हम, छोड़ब ना, इतनी खुरई मारब ना, का बताई, कितना भैया देखा था, का बताई, तो परेशान होइ गई। पूरा 100, काटे के परब। पूरा 100, हेरत ही नाई मिलत है। 100 आदमी देखत है। 100 आदमी? अरे बहुत हेर जाए, नाई मिली। हीरालाल के दुआरे। अरे, अरे हीरालाल दुआरे नाचत होए। आप बतावा। कहाँ नाचत होए? हे भाई, ये यहाँ, यहाँ देखावा। कहाँ गई है मंदोदरिया? अरे अब्बा, हम अरे, मोरो कपड़ा डाले तो तोहार फोटो ये है। अरे, मैं कहूँ तो कि हीरालाल दुआरे नाचत बा जाके। कहो नौटंकी फाने बाई भैंसैया। कहो बतावा, सब आपन धान काटत हाँ। या बहन या चाची बतावत यहाँ के गई है हीरालाल के दुआरे। कहो बतावा ला। ना, ना, अरे भैया हो, हम हियाँ गली गली हेरी, दुआरे दुआरे हेरी कुकुरवन के यहाँ। अरे गई यहाँ नौटंकी फाने हैं, नाच फाने हैं कहला वाली, मामा भैने वाली। छोड़ब ना, छोड़ब ना आज, आज छोड़ब ना, आज छोड़ब ना हम। आज साइकिल फाइकिल हम पटक देब, साइकिल फाइकिल पटक देब। हर जगह हेर जाए। हे भैया, हम थक गए, थक गए भैया, कोरई लेके। अरे राम हो, कहो कहाँ कहाँ हेरी, गली हेर जाए, मोहल्ला हेर जाए, ससुरारी में गए, सढ़ुआने गए, हर जगह गए, भैंसैया मोटकी नाय मिली। अब है कि नहीं चाची, वो रास्ता में भेटान रहे ना, बताएन कि हीरालाल के दुआरे गए नाचई, छठ बरई है। कहो बतावा, नचनिया भई बा भैंसैया, नचनिया भई बा। नाचा, नाचा, तू केतना नाचबू? मारे कोरई, मारे कोरई, कुछ कुल नाच हम निकाल देबै। हरे राम हो, का हम बताई? अरे, कहो, हम का करी? ससुरारी के मोहारा धे के रखाई? कहो, जब से आए बाटी पानी तक ना पिए, एकरे हेरे के चक्कर में। अब एक काम करी, कोरई रखी, कोरई रखी हम, ये ऐसा ना मिले। हम रात की आए ऊपर ससुरारी में। अब एक काम करब कैमरामैन, रात की छापा मारी, रात की छापा मारी कि तो ससुरारी कि तो सढ़ुआने, तबई मिले ही। भैंसैया बहुत चालाक होइ गई। ये तो हम गलती किहे, एक सबसे बड़ी गलती ये किहे, हम जब आने ही आवे लागे तो फोन किहे हम, हम जब फोन किहे, हम कहे, "हाँ, हेलो, अरे भैंसैया कहत बा, हेलो, के बोलत हा?" कहो रोज बात करत ही, वही दिन कहत बा, "के बोलत हा?" हम के होई गए? कहो हमार मेहरारू हमका के कहत बाटे, के बोलत हा? हाँ, अउ हम कहे चिन्हत नाई है रे, हम रावण बोलत ही। हाँ, कहत बोला, का बात है? हमके धनो न कटे, वही नैहरो में कटबे, इतने फोनवे काट देस। कहो धान काटे के नाम लेत फोनवे काट देस। छोड़ब ना, छोड़ब ना, देखे तो कब तक ना आई होतिन। अरे राम, हे भगवान, दुनिया के मेहरारू मिले, लेकिन ऐसे मेहरारू न मिले, ऐसे मेहरारू न मिले जौन जिंदगी भर जौन आए रोवावे, जिंदगी भर रगड़वावे, आ जिंदगी भर कपड़ा धोवावे। कहो, चूल्हा चौका बर्तन हम करी, जना हम मेहरारू वही, हाँ, अपने बैठे बैठे खाई बस केवल। जब आवत हमरे ही ना बैठे बैठे खाबी करे, रोज नखड़ा बनाए रहे, "अरे हमार करिहाँव पिरात बा, अरे हमार गोड़ पिरात बा।" हाँ, जवन कला बनाए हरामजादी। हाँ, और जब नैहरे जाए के होए ना, अरे माई बोलाए हिन, तब एकदम ठीक होइ जाए, कुछ न होए। और नैहरे पहुँचे लक, लक, लक। नैहरे में घूमत रहे, यहाँ दुआरे से वहाँ दुआरे, वहाँ गली से वहाँ गली। कितना भैया देखा था? 81। अरे राम। प्रमोद भाई कहते हैं हाय, मस्त। के? प्रमोद। प्रमोद भैया, बहुत परेशान है भैया, मेहरारू हमार भाग गई, एक साढ़ू सार रहल, एक भाग गवा। प्रमोद भैया, हेरा यार, कतौ ढूंढत जा। हमारे जितना भैया देखत होए, मंदोदरी कतौ अगर दिखाई ना, बतावा जाए भैया। भैया, हमार मेहरारू गुमशुदा होइ गई बाटे, साढ़ू सार लिया के भाग गवा। हमका जनात, हमका पूरा यकीन बाटे, वो सार लिया के भाग बाटे। कहो, जब ससुरारी आए नाहीं मिली, सढ़ुआने करे ओहू नाहीं देखान, एक बुढ़वा सार लेटा रहा। बुढ़वा सार कहत बहिन नाहीं आई बाटे। हाँ? कहते ना दोपहरेन कहाँ आई गई है? अरे राजू, काहे नहीं आई भैया दोपहरे? आवे के परा, धान काटे के रहा, मंदोदरी चला आया नहीं। फोन करे, फोनवा ही काट देस मंदोदरी। जब आने ही आए तो यहीं देखा था, यहीं से भागी बा। दोपहरे नहीं आए तो भैया तब कब आई बतावा? हाँ भैया, हम बहुत परेशान हैं। अब इहे मन का उठवाई डंडवा तो का हम लागी काटे ही जाऊ। के आ? खा रे खा। कहो भैया बतावा। तीन चार बार चलाए, नकोले बतावा, ई तो कहाँ जाई साहब? लेबा हम नकोल देई। लेबा हम काम करी दी, काम नकोले के। काम नकोले के है। कुछ नकोले खोज लेबा हम नकोल देई। तब तक खाना पीना खियाई दो हमका, बहुत भूखा नहीं। बहुत भूखा नहीं, तब तक हमका खाना पीना खियाई दो। ले आवा जौन कमो है ना, हम कही देई तहार। ए भैया, हमरे ससुरारी के पड़ोसन हईन। देखा चाची, अगर कौनो काम धाम हो, चूल्हा उल्हा पोते क्या, भैंस वैस खियावे का, तो हम खियाई दे। अरे खियाई पियाई दो, बहुत भूखा है हम। सुबेरे से खाना नहीं खाए हैं हम। हाँ, मारा जिन, मारा जिन, मारा जिन। मारा जिन। नहीं, नहीं, मारा। खाए, खाए। खाए, ओकर मर्जी है, खाए, मारा जिन। मारा जिन। कहत हन कौन काम बा? ना, ये घास पात का तो उसलावा, का खात नहीं है। खइहैं, खइहैं, भैंस हइन, अब भैंस हइन, जानवर हइन, कबे कबे होइ जात है अइसन, का करें? हमरे ही देखत हो, एक मेहरारू बा, वो हमेशा भागत रहत है, ए तो गाय भैंस हइन। हाँ। हाँ, बतावा, आए आ नहीं हुआ, नाहीं मिलिन। सुबेरे से बिना खाए पिए हम, बतावा, घर से निकले आने खातिर इनका गाँव गाँव हेरत ही, कतौ नाहीं मिलती हैं। न जनी कहाँ गई हैं। ओहो, यही मिस्टर बहू। वो यहाँ पे के हैं, हमका जनात वो ही है। मिस्टर। कहो बतावा, गली गली हम हेरी दुनिया अपन धान काटे, हमार धान एकदम सुखान चला जात बाटे। हाँ बतावा, जितना खेते में मूस होय, गोजर होय, सब धान खाए ले जात है। अरे ओका खाए दे, का मारत या, का मारत या? जब हमार भैंसैया मंदोदरिया भाग गई बा, ये तो केवल भैंस गोरू है। का हम बताई भैया, का हम बताई? यही चलाई दे का? आहू चलावा दे ना, वो खराब होई। अब एक पलटा, दूसर लाओ, ताजा। अरे तो ले आवा, हम पलट दी ना। ए भैया, कहाँ पलटे के बा? कहाँ पलटे के है? बताओ, कहाँ पलटे? अच्छा। देखा, देखा, हम पलट देते ही, सुबेरे से बिना खाए पिए निकला ही हम। हम करे तो खाना पीना खियाए दो, चाची। जा। चाची रे खाना पीना खियाए दो। हाँ। देखा, तोहरे घरे कुल काम कइ देबे हम। लेकिन अगर इसके खाना पीना दे दो। हे, मारा दे, मारा दे, मारा दे हमका, मारा दे। हम रावण है। रावण है, मारा दे। हे भैया, मेहरारू के चक्कर में न जाने का का करे के पड़त बा हमका। कहो बतावा, गली गली हेरत है। ए भाई सही हो, बतावा, घूमत यहाँ जीजा के लिए आए के। अब भैया कैसो जब तक नाहीं मिलतो भैंसैया, तब तक मजूरी धतूरी कइ के भैया कैसो रोजी चलाई। आ एकरे बाद मिल गइन ना, अगर मिल गइन ना, हम कुल कसर उतार लेब। एका जान लेही, भगवान करे न मिले। कहो ये गदहिया हो, गाँव गाँव गली गली घूमत यहाँ, आ हम मजदूरी करके खाई। हाँ। वही बछियो लगत है। कहाँ? बछियो। अच्छा, ठीक है चाची, हम बछियो लगत है देते ही, लेकिन मोर चाची रच खाना पीना खियाए दो। सुबेरे से बिना खाए पिए निकला ही, ये तो यहाँ गदहिया के चक्कर में भैंसैया न जानी कहाँ चली गई बा घर दुआर छोड़ के। हाँ, हम बहुत परेशान है, का बताई हम। हे भगवान, राम, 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 हमार जिंदगी चोर पाखंडी होइ गए भैया, हमार तो जिंदगी झंड होइ गई बे मेहरारू के चक्कर में, हम तो एकदम झंड होइ गए। वही हाल बा कि जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। जे आशीष भाई, जेकर तो मूवी कहा था, हाँ। का नाम है उनका? ये मैं मूवी 9। हाँ। ये हमारे भाई जुड़े हैं, ये हमारे भाई बस भाई, हमारे जितने भाई लाइव को देख रहे हैं, आप सभी का स्वागत है। मैं बता दूं, हम मंदोदरी का आई यही आना ही, लेकिन ई नाई ना, ना तो अपने नैहरे में बा, ना तो सढ़ुआने बाटे। हमका शंका बाटे अपने जीजा के साथे भगी बाटे। काहे से कि अपने जीजा से बात करत रही हमेशा वो। रोहित बाबू कहत हैं, क्या बात है? अरे रोहित भैया, हमरे ऊपर बड़ी विपत्ति आई बाटे मेहरारू के चक्कर में। एक मंदोदरी रही, कहो धान काटे के चक्कर में न जनी कहाँ भगी बा। यम यम मूवी कहत हैं, न्यू वीडियो कब आएगा? अरे न्यू वीडियो आए, का बताई हम, अबे तो मेहरारू खेरत ही मंदोदरी का, जब मंदोदरी मिली तब तो नई वीडियो लेके आई, और जब मंदोदरी न भागिन बा घर छोड़ के, तो कहाँ से कैसे करी? उहे तो हेरत ही हम धान काटे बरे। कहो भैया, सुबेरे से निकला ही घरे से, हेरई कब मिल जाई, हेंगावे लागी कोरई कोरई। जितना ही गोसवही हमका ना, जितना ही हमार जीव जरई है, उतना ही हमार आत्मा सुलगत बा, उतना ही हमार करेजा सुलगत बा। अगर मिल गई नाई भैंसैयो ना, धर के एकदम जीते ही खा ले जाबे का गदहिया के। रोहित बाबू कहत हैं, मंदोदरी हमरे पास बाटिन। कहो भैया रोहित, अरे तोरे लगे बाटिन? अरे वहाँ का करतीन भैया? तू ना लिया के भगाया का हो? अरे भैया हो जी भैया, पहुँचाए दे हमरे मंदोदरी के भैया, बिना मेहरारू के बाटी भैया हो, खाना पीना हम बनाए नाहीं पावत ही भैया, सब चावल वावल सब कच्चे रह जात है, रोटी ठीक से पकाए नाहीं पाइत, आधा कच्ची रहत, आधा पक्की रहत है, आ कतो कतो एकदम जर जात भैया। भैया बड़ी मुसीबत बा। रोहित भैया, अगर हमार मेहरारू तोहरे लगे होई मोटकी, तो पहुँचाए दे भैया, यही लागे। वैसे कहाँ घर आए, चला आई या नहीं हुई? रोहित भैया, कहाँ घर आए तहार, चला आई? रोहित भैया, हमार मेहरारू गुमशुदा बाटे भैया, कहाँ आई? आना ही आवत ही। का कहता? कुछ नहीं बोलते। अरे रोहित भैया, बतावा राजू, कहाँ घर आए तार? हमरे मंदोदरी कहाँ देखे, कौनो जगह देखे? यम यम मूवी कहते हैं, राम ले गए। राम ले गए? हाँ। अरे भैया, राम काहे ले जाई? राम तो त्रेता युग में रहेन है, उनके मेहरारू के हम गिरफ्तार किए रहे, लेकिन हम बहुत पीटे गए, बहुत कचरा गए भैया, सुधर गए। जब से वही मार पड़ी हमरे ऊपर, तब से हिम्मत ना आए ना, केहू के मेहरारू के हम उठाए ले जाई। अयोध्या घर है रोहित बाबू। रोहित भैया अयोध्या, ठीक है, हम आवत ही भैया, हम आवत ही। लेकिन एक बात जान ले रोहित भैया, अगर हमार मेहरारू तोहरे लगे होए, बांध के रखे रहा भैया रस्सी में, रस्सी से बांधे रहा, हम आवत ही, कोरई लेके आवत ही भैया। काहे से कि अगर कोरई लेके नहीं आउब ना, वो गदहिया आए ना जल्दी, ये तो ओसे हम जीतू ना पाए। वो गदहिया खाए खाए मोटानी बाटे। हाँ, ओसे जब लड़ी थे ना, ये तो ओकर जवन मोट मोट करिया बा, जवन मोट मोट हाथ बाटे भैया, ऐसो रख दे तब हम दब जाए थे। ये नाते ये है समझावन दास कोरई, कोरई। एका जब लेहर हम ना थोड़ा डरात रहे, तब आए। कितना भैया देखा था? 90। यम यम मूवी कहते न, तोहार मेहरारू है कि तू उनकर मेहरारू है? अरे राजू, वो हमार मेहरारू है मंदोदरी, हम ही रावण, चिन्हत नाहीं है का राजू? तू सब राजू ऐसे बात करते हैं, हमका लागत है हमरे मेहरारू तुहने उठाए न, तुहने ले गया है का? हमका जनात बा, हमका जनात है हमरे मेहरारू तुहने ले गया है। भैया, हमार मेहरारू गुमशुदा हो गई बा। अगर जेकरे लगे होए, मने के नाई पहुँचा देत जा। अही में भलाई बा। और हाथ जोड़ के निवेदन है, हाथ जोड़ के निवेदन है, जितना भैया वीडियो के देखत होया, लाइक कर दे जाए भैया, लाइक कर दे जाए। आज के हौसला भैया के अफजाई करा रावण के। मेहरारू तो भागिन गई बाटे, अब आप सब जिन भाग जात जा हमारे मित्रों। भैया, निवेदन है आप सबसे, लाइक कर दीजिए। डीके बिंद तरावा वाले कहत हैं, "प्रणाम भैया जी, आपको हमारा प्रणाम।" डीके भैया, आपको नमस्कार, आपको बारंबार प्रणाम रावण का। डीके भैया, एक बड़ी मुसीबत आई हमरे ऊपर भैया, धान काटे के रहा है, दुनिया के धान कटत बाटे। अब सीधी साफ बात बताए थे, दुनिया के धान कटत बाटे, हमार 4 बीघा धान बा, काटे के बा, लेकिन मंदोदरी नैहरे में आए के धान कटवावती हैं, कतौ नैहरे में कटवावती हैं, कतौ सढ़ुआने में कटियावती हैं। कहो हमार परब काटे, के काटे, के काटे? उनके बहिने ही काटइ। भइया उहइ चला ही आनइ, ना त ससुरारी महिन, ना त सढ़ुआने महिन, न जनी कहाँ भाग के गई हैं। बतावा कहाँ कहाँ हेरी हम कोरई लेके। एक दाईं आइ रहे आनइ, नाहीं आइन है। भइया का करी, बड़ी मुसीबत बा, धान काटे के बा। इहो न कहा जाबा, अरे इसके भाड़े किराए भेज देई, अरे सुपर चैट कइ दिए 10, 20, 50 रुपये का, कि आपन धाने कटवाए लेई हम। हाँ? अरे 10, 20, 50 भेजिन देत जा, चैट कइ देत जा, सुपर चैट कइ देत जा, जौन है, अगर धान फान काटे के परा बाटी कटाए लेई, मंदोदरी नाहीं आवत बाटिन त। एका ना कहा जाबा, दुनिया के ताना मारा जाबा हमका। का हम बताई भइया, ए तुम ऐसे रोवत है। ए तुम्हार मेहरारू ऐसे छोड़ के भाग गए हमका। सब हमका चिढ़ावत है रे मोरे भाई हो। भैंसैया हमका छोड़ के भाग गई हो। अरे मोरे मम्मी हो। भैया। तो कुछ कहत बा? नहीं, कहते हैं ना, आपके लाइव को लाइक कर दिए भैया जी। भैया, लाइक कर दे जाओ भैया, बहुत रोवत है करेजवा हमारे एकदम से, एकदम निकरा जात बा। रोहित बाबू हंसत हैं। अरे भैया, अरे हंसा जे, हंस ले, हंस ले रोहित, हंस ले, जौन दिन हमार मेहरारू आ जाए ना, वो दिन हम हंसबै, एका जान ला। तब तू बैठ के ऐसे ललाबा, तोरे सामने अपने मेहरारू का जब ऐसे करबै, चिक्का चिक्का, चिक्का चिक्का, लेकिन अब रोवे के दिन है हमार। ओ भैया, का बताई, मंदोदरिया ना मिलत भैया। हे भगवान। अरे राम, अरे, का बताई, साइकिल लेके चला रहे, साइकिल लेके चला रहे, मंदोदरी कहाँ नहीं भैया, न जानी कहाँ भाग गई। अरे मोरे माई हो, हे भैया, के कुछ कहत बा का? नहीं, फिर हंसत हैं रोहित। हंस ले भैया, हंस ले। आज तहार हंसे के दिन है रोहित बाबू। रोहित बाबू, इतना किलकाली मारे खोल, किलकाली मार ला, जितना तो खींच ना पोरे खोई ना, खींच ना पोर ला। कहते हैं, "क्या बात है भैया, क्या बात है?" हाँ, क्या बात है? हमार खिल्ली उड़ाए के, हमार मेहरारू भाग गई भाषा था। ये के नाई कहा था, अगर के ढूंढ के, कतो हम ढूंढ देई। भैया रावण करके, उसके हेल्प कइ दी। हेल्प करे क्यों ना कहबा? हंस ले, हंस ले जा, खूब हंस ले जा, खूब खींच न पोर ले जा, जितना तो कसा खींच न पोरी खोई, न पोर ले जा। लेकिन एक जान ला, जब हम हंसब ना, तब तू सब रोब्या। एक जान ला, आज हम रोवत ही, मेहरारू बरे। अब जे एक मेहरारू भाग जाए ना, सब रोए, सब रोए। ई ब्रिजेंद्र पूरे फौजी के आए हो। हाँ, अहन ब्रिजेंद्र, का कहत हन? कुछ ना है, ब्रिजेंद्र पूरे फौजी लिखे हैं। भैया ब्रिजेंद्र का बताई, मेहरारू भाग गई भाई। आए रहे आने धान, हम कहे धान काटे के, घरे दुआरे कुल धान काटे के परा बाटे। आए रहे आने, हम कहे चलत रख धनवा काट लेते, और धनवा कट जाते ई आवत। लेकिन ई तो जब बतावत है, न तो धनवा काटे ही आवत बा, न तो अपने नैहरवा में बाटे, न जनी कहाँ भाग के गई बा। ये तो जब हमरे घर गई रही ससुरा, मतलब हमरे सतवा, इतना फोन आवे ओकर ना, एक साढ़ू सार है, वही हमेशा फोन करत रहा। और जब हमका देखे पूछी, "केकर फोन है रे?" बतावे जौन है, "हमरे अम्मा के फोन है, हमरे बाबू के फोन है।" बतावा, घरे आए ओकरे, न तो ओकरे अम्मा के पता है, न तो ओकरे बाबुए के। और रजनी कहाँ गई? केहू बताएस भैया, उनके जीजा रहे लिया के चला गए। उहूँ गए, एक बुढ़वा सार लेटा रहा भोसड़ी वाला। कहत बाटे सार, "हियाँ ना आई हन मंदोदरी तोहरे।" कहो बतावा, कहाँ हेरी हम? ये तो हम गलती के फोन कई के, हमका बिना फोन कई के आवे ले रहा, तब मिलती नहीं। कितना भैया देखा था? 45, 13 लाइक। चाहे जितना देखें, बिना लियाए जाब ना हम, बिना लियाए जाब ना हम। कहो, कहो बतावा। आने चला थे। ए हरामजादी नजनी कहाँ भाग के गई? भागा तू। विजयेंद्र कहते नसीस भाई मंदोदरी मिल जाएगी। अरे कहाँ मिले, ना पड़ोस मिले हमरे। हेरा तई कुल तू। हाँ, कतो मिलत बा? सुबह से बिना खाए पिए परा बाटी। मेहनत मजूरी के तबो खाना नाहीं पाए हम। कहो बतावा ससुरारी पड़ोसी वाले, कहन भैया रे हमारे, हे, अरे हौदवा झाड़ दे, तो वो खाना खियाए दे भाई। कहो हौदवा झारे, हाँ? और रहू ना पता कहाँ चली गई। कहो ऐसे मिल जाए हम। नजनी कहाँ भाग के गई बाटे। अरे तो मिल जाए ना, मिल जाए ना। इतनी कोरई मारब, इतनी कोरई मारब ना। मारत मारत हाथ गोड़ तोड़ दे, या गदहिया का। अगर मिल जाए तो। हमरे गुस्सा ही लागत बा अब। अरे गदहिया हो, जहाँ जहाँ हो, अगर हमार आवाज सुनो तो चली आओ, चली आओ भैंसैया हो, मंदोदरी। कहो बतावा, हाँ? नजनी कहाँ भाग गई भाई? कहाँ हेरी हमें का? कहो, एक ताई गाँव में आए बसा बाटी, एकर बाप सार भिखारी भोसड़ी वाला, कुछ नाहीं देस, देस का, एके बेटे ही साइकिल सार देस। रहा सारे, रखे रहा अपने बिटिया के सारे तू, रखे रहा तू। अब वही होए जवन न होए के चाही। अब साफ साफ बताए देत ही तोका सबका, हम साफ साफ बताए देत ही। अब मंदोदरी के छोड़ देब, तलाक दे देब। वैसे कोर्ट मैरिज करा के लाए रहे हरामजादी के, अब छोड़ब ना हम, चाहे जौन हो जाए। अब दूसर बियाह करबे। भैया, कतौ अगर दूसर मेहरारू मिल जाए कोनो लिख के, भैया हमरे लिए भैया कोनो मेहरारू ढूंढ दे जा भैया। मंदोदरी भाग गई भैया, तोका से का बताई। कहते रंगलीला बनावत हईन। अरे रंगलीला बनावे चाहे रासलीला बचावे, अभी तो भैया, अरे राम, अब हम मरब, अब हम मर जाब, अब हम मर जाब, अब हम मर जाब, अगर मेहरारू न मिली, अब मर जाब। अगर भैया हमार मेहरारू ढूंढ के दे दे जाए, जेकरे लगे होई, जेकरे लगे होई ढूंढ के दे दे जाए, नहीं तो हम बचब ना भैया, बचब ना, हम बचब ना भैया। हम ही कलयुग के रावण, मेहरारू भरे हमार दुर्दशा खराब होई के भैया। के भैया देखत है? हाँ? 76। अरे राम भैया, अरे, अरे, ये तो बिना खाए तो वैसे खाए पिए ना यही। साइकिल गिर पड़ी ऊपर। अरे राम हो, अरे राम हो, आय, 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 आय। आय, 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 आय। अरे भाई। आय, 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 आय। अरे राम, कहाँ, कहाँ हेरी एका गदहिया के, भैंसहिया के। अब तो हमार मूड़ पिराए लाग। यहाँ से दिखावा भाई। हमार हालत होई खराब। कहो यहाँ गदहिया के चक्कर में आए रहे ससुरारी आ नहीं। आशीष भाई, हाँ? रोहित भाई कहते हैं तुम्हारे अंदर बहुत कला है। भैया, जेकर मेहरारू भाग जाए ना, तू सब वैसे खिल्ली उड़ाउबा। अरे रोहित, तू ज्यादा खिल्ली उड़ावत है हमार। जब तोहार बियाह होए भैया ना, भैया तोहरो मेहरारू जब भाग रहा था, हम खूब हंसबई। हाँ, अब भागे जरूर। अब का घोर कलयुग आए भैया, मेहरारू बहुत भागत है भैया, का बताए। लेकिन अब उठत ही हम, अब उठत ही। अरे तारे, टंगिया पिरात बा। अरे माई हो, अरे काका हो, अरे मेहरारू हो, अरे मेहरारू हो। गिचका, गिचका। हंस के, हाँ, हंस के, हाँ। अरे यार। तो कितना भैया देखा था? 37। हमार जितना भैया देखत होया, 71। हाथ जोड़ के निवेदन है तोसे सबसे, हमार मेहरारू भाग गई भैया, कतौ मिल जाए, धीरे से हमरे लगे फोनवा कइ द्या। और भैया, हम आपन मोबाइल नंबर बतावत ही आप सबका, नोट कइ ला। आपन पर्सनल नंबर बतावत ही, जे हमार भैया होया, कतौ मेहरारू देख पाया, हमका फोन करा। हमार नंबर है 84 180 61 86 5। फिर से, फिर से। एक दाई फिर से हमार नंबर नोट कइ ले जा भैया, कान खोल के। अगर हमार मेहरारू कतौ मिले ना तो फोन करा हमरे लगे वही नंबर पे। एक दाई फिर से नंबर नोट कइ ला, 84 180 61 86 5। ई हमार पर्सनल नंबर है, रावण का पर्सनल नंबर है भैया। कतौ अगर हमार मेहरारू दिखाई जाए, फोन कइ द्या भैया। भैया, मेहरारू भाग गई भैया, कैसे धान कटाई? अरे मोरे माई। अरे वाह। अरे मोरे माई, भाग गई मेहररुआ। कैसे हम खाई बिना मेहररुआ? अरे मोरे भाई, खाइला दवाई, पाद देहन मलाई। अरे भाई, ए भाई। आशीष भाई, हाँ? बार बार कहते हैं तुम्हारे अंदर बहुत कला है। कौन? रोहित बाबू। रोहित भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। आपने हमारी प्रशंसा की, इसके लिए आपका बहुत बहुत शुक्रिया। मेरे मित्र, हमारा कोई भी भाई हो, जितने भी भाई इस वीडियो को देख रहे हैं, यदि आपको हमारा कला पसंद आया हो, रावण का कला पसंद आया हो, प्लीज मित्र, मेरे मित्रों, आप लोग वीडियो को लाइक कर दें। और जो भी हमारा भाई, अगर भाई का कुछ हेल्प करना चाहता है, 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये, तो सुपर चैट, सुपर स्टिकर कर सकता है जी खोल के। मेरे मित्रों, यदि हमारा कला अच्छा लगा हो तो प्लीज़ वीडियो को लाइक कर दें और इस वीडियो को शेयर करें मेरे भाइयों, क्योंकि मैं किस्मत का मारा हूँ, मैं किस्मत का मारा हूँ। मेहरारू भाग गई है। हे भैया, दुनिया बनाने वाले, दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? काहे को दुनिया बनाई, काहे को दुनिया बनाई? तो भैया, दुनिया काहे के बनाए भैया? अब तो हम बेकारे होइ गए ही। कितना भैया देखा था? 65। अरे, मेरे मित्रों, यम यम मूवी बहुत सपोर्ट करता है। तो यम यम मूवी भाई, आप मुंबई से वीडियो देख रहे हैं, मैं आपको जानता हूँ। आप भाई का सपोर्ट करते हैं, आए रहे, आने भैया मंदोदरी देख, कई घंटे की वीडियो ना हुई? 58 मिनट। हे! ए, रोहित जाता है। रोहित भैया जाता है, कहाँ हो? कहाँ जाता है रोहित? कहाँ जाता है भैया, रख बताई द्या। लिया चला हम लोग भैया, हो सकत मेहरारू हमार उहीं न गई होई। अच्छा, एक बात आहे रोहित, तोहरे ऊपर डाउट होत हमका। हमका जनात है कि हमार मेहरारू तोहरे लगन बा, हमार मंदोदरिया तोहरे लगन बा, तभी खूब हंसत है भाई। लगे हो दे देहा भैया, हमार मेहरारू भाग गई हमका छोड़ के। धान काटे के बा भैया, धान देखा हमरे बस के नान, काट नाय पावत है भैया अकेले। ये तो छिनारी के करर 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 बैठे बैठे चूतर कल्लाए लागत है, चूतर हिलावे के परत हो में। धान काटत रहा, चूतर हिलावत रहा। अरे। धान काटत रहा, हिलावत रहा। भैया, ऐसे करे जाता है। का करे? हाँ? कहते मंदोदरी के लिए जाता है, शॉपिंग करवावे। अरे भैया, ए भैया, शॉपिंग कराओ भैया। ए भैया, शॉपिंग करावे जाता है भैया। कुछ हमरो लिए लेते आया। के कहत है, रोहित? हाँ। रोहित भैया, ठीक है, शॉपिंग कराओ, जा ले आए के। वैसे तो लागे तहार भाभी, लेकिन भाभी के आड़ में और कुछ कह जिन देहा। लेकिन भैया, शॉपिंग करे जाते हैं, कुछ हमरो लिए कुछ लेते आया। अरे, का टाफी साफी लेता आया? लगा के टाफिन लेता आया हमका बरे, अगर जाता शॉपिंग करावे हमरे मेहरारू के लिए आए के। हाँ? कहतन का लेबा? अरे का लेब भैया, एक टाफी खियाई देबा ना, बड़ी बात होइ जाए। हम जानत ही, तू हमरे मेहरारू के लियाई जाबा ना, या कहत है शॉपिंग करावे जात ही, अब वहाँ लिया के जाबा तू, जौने पिक्चर देखउब्या, होटल पे लिया के जाबा, गाल टउब्या, आँख मरब्या, ये तो काम बा, ये करबा बच्चा, हम सब जानते ही। मेहरारू कहबा चलावे हमारा, अपने जौने पीछे पकड़ के बैठा रहबा। हाँ, घचके आओ, घचके आओ, घचके आओ, घचके आओ, घचके आओ। रहा कहो रोहित भैया। अरे क्या बताए भाई साहब, मेहरारू भागे गए, हमका लागल अब चलते, अब चलते फांसी लगावे, अब चलते ही मारे, नहीं मारब, अब मारब, अब मारब, अब मारब, अब मारब, अब मारब, अब हम मारब। अरे यार। अब मारब हम, अब मारब। ये तो सच में आ जाने। अब हम मारब। अरे, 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 राम हो। अरे राम। अरे, अरे भैया, बताओ, फांसी लगावत ही, रस्सी टूट जात बाटे। जा, हमका लागत हमरे बदे अभी मरे के नाहीं न। अब भाई, हमार उमर बड़ा है, ऐसे बढ़िया है भैया। अबे जी ले कुछ दिन, एक काम करी, कहो मेहरारू बरे हम रोवत ही। का बताई, क्या बताई भाई, मेहरारू भागिन गई। कितना भैया देखा था? 60। लटका रहे, दिखाए रहा ना। भैया, जितना भैया वीडियो देखत हो, लाइक कर दे जाया। आए रहे मेहरारू का नहीं, मेहरारू के लिए आई जाए, मिली नाई, भाग गए हैं न जनी कहाँ। एक जने अजय भैया हैं, शॉपिंग करावे लिया गया था। रोहित। रोहित भैया, रोहित भैया। जा भैया, ले आए, शॉपिंग कराए ले आवा, का करे। दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में, हचक्याओ, हचक्याओ, हचक्याओ। बस, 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 बस। कितना मिनट है? 1 घंटा 3 मिनट 10 सेकंड। कितना देखा था हम? 55। हमार जितना भैया देखत होया, आप सबका प्रणाम रावण की तरफ से। लाइक कर दे जाए, बिना कितना लाइक मिले बा? 14। हमार भैया लोग लाइक कर दे जाए भैया, मेहरारू भाग गई है भैया, ज्यादा कुछ कहब ना। अब भैया हमरे तकलीफ होए शुरू हो बाटे, हमरा के पानी पिलाई भैया, पानी, पानी। अलख निरंजन, अलख निरंजन सुंदरी, अलख निरंजन सुंदरी, मैं हूँ लंकापति रावण। सुंदरी, भिक्षाम देहि, हमारे कटोरे में भिक्षाम देहि। हाँ, अच्छा, पहले पानी पी ली, तब बताई कि थोड़ा नटइयो सूखी बा मित्र, ओकरे बाद कला करी। तगड़ा वाला कला। हाँ, तगड़ा वाला कैसे? हाँ? कैसे? मतलब ये तगड़ा वाला कैसे? मजा लेते ही है। अच्छा, अच्छा। अपने हिसाब से करो। रिंका चिका, रिंका चिका, रिंका चिका, रिंका चिका, क्या, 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 क्या। हे, 12 महीने में 12 तरीके से पानी पीना सिखाऊंगा मैं। रिंका चिका, रिंका चिका, रिंका चिका, रिंका चिका, ए, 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 रिंका चिका। पहले पानी पी लूँ, फिर ओकर बाद रिंका चिका, रिंका चिका करी। अरे राम हो, अरे राम हो। ये आ गई, अमृत है, ये अमृत है, अमृत। जो पिएगा इसे अमर होगा, जो पिएगा अमर होगा। तो हमारे कितने भाई इस अमृत को पीना चाहते हैं? प्लीज कमेंट करके बताएं जल्दी से, मैं सबको पिलाऊंगा अमर जीवन घुट्टी। अच्छा, भीम जौन पिए रहे ना, उसको सुधा रस था, एक कटोरे में 10 हाथी का बल था, और 10 कटोरा पिए थे, 100 हाथियों का बल था। ठीक। भीम, भीम। कितना बजे देखा था ना? 39, 67, ऐसे ऐसे होत हैं। 200 तक पहुँचे रहने को। 160 और तक। भाई, 60। आए रहे आने, मेहरारू भाग गई बा। ये है मदिरा। अब छोड़ अपना, अब हम पियत ही मदिरा। भैंसैया के छोड़ब ना हम। कहो, हमार मेहरारू भाग गई हमका छोड़ के, हरामजादी, टांग उठाए के गई है अपने जीजा के साथे, भाग गई बा। हाँ, मरवावत बा हरामजादी। अरे यार। मिल जाए ना, बिना मारे छोड़ब ना हम गदहिया का। लंकापति रावण से आज तक केउ बच पाए बा? कलयुग का रावण है, कलयुग का। मेहरारू भाग गई भैया, रोवत रोवत है, हंसत है। अपनो बिल बनी था। हमार भैया लोग, हमार कैमरामैन, कैमरामैन, हम पी ले है बहुत ज्यादा। अब ई गदहिया मिलत नहीं आए ना, भागा, भागा गदहिया हो, कहाँ तक भगबू? छोड़ब ना, भाग ले तू जहाँ तक भागे क होई। 42। भैया लोग। तो मेरे मित्रों, आज की वीडियो इसी समय खत्म करता हूँ। ये हमारे कैमरामैन, हमारे कैमरा में 76 आदमी जुड़ चुके हैं। 76 आदमी। हमारे जितने भाई हैं, आप सभी को नमस्कार। मेरे मित्र, जैसा कि मैं अपने ससुरारी आया था, हम ससुरारी आए रहे आनई, लेकिन मंदोदरी बाटिन ना, ससुरारी से भाग गइन। ससुरारी से भाग गइन, सुनत ही अपने जीजे के साथे भाग गइन। कहो धान काटे के रहा, आए रहे लियाई जाए। कहाँ कहाँ ढूंढी हम। आओ बैठी, आओ बैठा खटिया पे, बताई। बैठा खटिया पे, देखे त कब तक ना आवतिन। जब तक नहीं है तब तक जाब नहीं ऐसे। भैया, ये हमार ससुरार है, देख ले जा, पतरा उतरा बा। हाँ भैया, आई है दू जने आनई, कोरई लेके आई है। कोरई लेके आई है आने। जे भैया देखत हो, प्लीज वीडियो को लाइक कर दे जाए। हमार भैया हरन, भैया रोहित भैया बाटिन गए। रोहित बाबू। भैया, धान के कटाई में मेहरारू भाग गई बाटी, मेहरारू बाटी नाई, आए रहे आनई, ससुरारी में बाटी, केहू देखात नाई न, ससुरारी में सब भाग गा हाँ। सुनत ही एक जनी पड़ोसन रहिन, बताइन, भैया, तहार मेहरारू भाग गई सड़ुआने, उहों के लिए आई है, तक बुढ़वा सार लेटा रहा। काहे हियाँ नाई आई है, हमका लागत बा सड़ुआ सार सिखाए पढ़ाए रहा। भैया, बड़ी मुसीबत बाटे, या ससुरारी में बैठा ही हम दोनों जने। हाँ, ये तो यार इतनी गर्मी पड़त बाटे कि पंखा ना आए नहीं है भैया, बहुत परेशानी है। वीडियो को लाइक कर दे जाए भैया। आप सबका बहुत बहुत धन्यवाद भैया, जे हमार भैया होया, आप सबका बहुत बहुत शुक्रिया। हमारे 74 भाई फिर से जुड़ गए हैं, आपको नमस्कार। कम से कम 17-18 हजार देखिए। भैया लोग, बिना लियाए जाए यहाँ जाब ना ससुरारी से। ससुरारी में बैठा ही, चाहे जवन करे के पड़ जाए हमका, चाहे हमका जवन आए हियाँ, चाहे जवन करे के पड़ जाए, बिना लियाए जाब ना। कहो, भाग के चली गई यहाँ ससुरा, न जनी कहाँ। लब से बड़ा तो लब से चली जाए। तो भैया का बताई, बड़ी मुसीबत बा। आप सब जितना भैया जुड़त हा, आप सबका प्रणाम। अरे भैया, बड़ी मुसीबत बा। अरे भैया, ससुरारी में आई बाटी भैया, आनइ। कहाँ से धान काटे के रहा, मंदोदरी भाग के चली आई है हियाँ। लेकिन अगर मिल जाई ना तो धई हेंगा आउब, धई हेंगा आउब, उहे मुंगरा बा एक ही। कहो बतावा, दुनिया अपन धान काट लेता है, हमार धान परा बाटे। कहो इसका एक चाहिए ना का? हाँ? का हो? ऐसनो करे के चाही। छोड़ब ना हम, छोड़ब ना, चाहे जौन होइ जाए। सढ़ुआइन चटनिया, ये तो सढ़ुआइने आ जाते तब यार। हाँ, अगर सढ़ुआइन मिल जाते ना तो हम मंदोदरी के छोड़ी देत। लखत है कतौ से मिल जाते कौनो सढ़ुआइन। का बताई भैया, बड़ी परेशानी बा। जेकर मेहरारू अगर छोड़ के भाग जाए ना, तो भैया वही पता लागे। अगर जेकर मेहरारू अगर घर छोड़ के भाग जाए, अकेल रहे, तो मुसीबत तो पता लागे सबका। प्लीज वीडियो को लाइक कर दें। 80 भाई जुड़े हैं। आप सबको नमस्कार रावण की तरफ से। रावण की मेहरारू भाग गई हैं, मंदोदरी भाग गई है, उनको ढूंढ रहा हूँ गांव गांव, गली गली, मोहल्ला। हाँ, मिल नहीं रही भैया। गाँव गाँव, गली गली, मोहल्ला मोहल्ला। का करी अब, धान काटे के बा, मिल जाई ना, वही चुतरवे जौन खाए खाए चुतरवा जौन 10 पसेरी के बा। हाँ, वही मारब लख लख के। तोहरो ना आए देखे। का हुआ ही? कहाँ से ही जब दिल जब से टूट गया, कैसे कहें, कैसे जीते हैं। कौन गाना सुनाई? लगावेलू लिपस्टिक, हिलेला आरा, ना, इहो गाना ठीक हो। तब श्रीमान आप लोग का वोट जल्दी पाएंगे। अच्छा। केहू जवन किए ना। अच्छा, कोने कोने बिजली के तार बहुराएंगे। दौड़ाएंगे। क्या लिखे यहाँ, कब गई आपकी मेहरारू, हो ना? भैया लोग। का हो रावण? भैया नमस्कार, जोड़ स्पारक। मेहरारू भाग गई भैया हमार। मेहरारू भाग गई बा, धान कटाई रही भैया, आए रहे आनई, तमा ससुरारी में बटबई ना किहेस। पड़ोसी बताएन भैया, तहार मेहरारू भाग के गई हन सढ़ुआने, जीजा सार आए रहा ओकर। ये है, हाय, रूरे कॉमेडी। रूरे कॉमेडी भैया, नमस्कार, नमस्कार। पापा के सीखे थे लो। हाँ? अरे भैया, का बताए भैया, बड़ी परेशानी बा। कैसे हो? ससुरारी में बैठा है, मंदोदरी के पता ना है ना, गई यहाँ धान काटे अपने जीजा का। अब मिल जाही ना तो ही कोरैया धाई हेंगा आओ, धाई हेंगा आओ वहीं लख लख के। क्या कर रहे हो आप? बैठा है ससुरारी में। दिल जब से री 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 री, री री री। री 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 री। का बताई भैया, मुसीबत कबारा है। तो हंसत है भाई। तू एक डिलीट। हमरे लागत में गुस्सा। अबे हमरे जौन है, अगर गुस्सा आइ जाए ना, गुस्सा अगर हमरे आइ जाए ना, तो हम बहुत गुस्सैल आदमी अही। केहू जवन किए ना। केहू जवन किहे ना, उ करके देखाओ। कोने कोने मेहरारू का भगाए के देखाओ। 91 व्यक्ति जुड़ गए हमारे भाई। अरे श्रीमान, आप लोगों को वोट जब भी पाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। कोने कोने बिजली के तार दौड़ाएंगे। हेलो सर, संदीप कुमार। हेलो सर, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हेलो, मैं आकाशवाणी इलाहाबाद केंद्र से बोल रहा हूँ। मैं आकाशवाणी इलाहाबाद केंद्र से बोल रहा हूँ। हेलो भैया रावण। हाँ, मैं रावण बोल रहा हूँ। अरे भैया, कहाँ से बोल रहे हो? लव फ्रॉम अरे, मैं लंकापति, लंका से बोल रहा हूँ। Love from Pratapgarh. अरे रावण भैया, सुनत है तोहार मेहरारू भाग गई। हाँ, मेरी मेहरारू भाग गई है। किसी भाई को पता चले तो 50,000 का इनाम है। मेरी औरत भाग गई है, रावण की मंदोदरी भाग गई है। कृपया जितने भाई देख रहे हो, अगर कोई मेरी, देखिए, रावण की औरत जो है लापता हो गई, गुमशुदा हो गई है। अगर कोई भाई पाए तो प्लीज, रावण की औरत के ऊपर 50,000 का इनाम है। I love you. जो भाई अगर रावण की औरत का पता बताएगा, 50,000 रुपए का इनाम पाएगा। अगर जिस भाई को इनाम लेना चाहते हो तो प्लीज जो है रावण के मेहरारू को ढूंढ कर लाए, 50,000 रुपए ले जाए। रावण भाई लंका जाओ। I love you. अरे वाह, के है संदीप? तोरे संदीप है। दिल जब से टूट गया, I love you भाई, नमस्कार। लंका जाबक नहीं आए। अरे लंका? हाँ, वो लिखे तो है लंका। लंका चले जाएंगे, लंका तो छोड़ के जर गए यार। हनुमान जी जलाए देन पूरा लंका ही, लंका ही का रह गयो? कुछ ना, ईंटा पाथर हुई बा। लंका छोड़ के देखत है, गाँव बसा ही, अब वो मेहरारू भाग गई है। ए श्रीमान, आप लोगों को वोट जब भी पाएंगे, श्रीमान, आप लोगों को वोट जब भी पाएंगे, कपड़ा चड्ढी बंडी हम सब उतारेंगे। फ्री में दिखाएंगे। फ्री में नहीं, आपको वो प्रधान होता है कि जब जीते के बाद कपड़ा चड्ढी सब उतार। अरे भैया, अब तो वोट दे बेवकूफी बा। हाँ, चोरवन के नाईं सारे यही तोहरे लगे भीख मांगी, जब जीत जाइए, तोहार कुल उतार ले चड्ढी तक। नमस्कार मेरे भाइयों, मेरे मित्रों, नमस्कार। तोरे संदीप है ना? नहीं, क्यों और हूँ। आप सभी को नमस्कार। हेलो गाइस, लाइक करो। लाइक करें, लाइक करें प्लीज मेरे भाइयों, लाइक कर दें वीडियो को, प्लीज, प्लीज, प्लीज लाइक कर दें। रावण भाई का सपोर्ट करें प्लीज, प्लीज, प्लीज मेरे भाइयों, लाइक कर दें। भाई, मेरी औरत भाग गई है, इसका मतलब ये नहीं कि आप लोग लाइक नहीं करेंगे। प्लीज लाइक कर दें, लाइक कर दें, लाइक कर दें। मंदोदरी अगर जहाँ कहीं किसी भाई को मिले, प्लीज खबर करें। मेरा नंबर है 8418061865, ये मेरा पर्सनल नंबर है। आप लोग फोन करके इस नंबर पे बता सकते हैं कि मेरी मंदोदरी कहाँ गई है और इनाम की राशि आप लेके जा सकते हैं। प्लीज, प्लीज, प्लीज मेरे भाइयों, प्लीज, प्लीज, प्लीज। मेरे पास है। जोड़ इस पारक, मेरी मंदोदरी तुम्हारे पास है, वहाँ क्या कर रही है? तुम लेके भागे थे क्या? अगर तुम्हारे पास है तो मेरे लंका में लेके हाजिर हो जाओ फट से, फटाफट मेरे लंका में लेके हाजिर हो जाओ, 50,000 रुपए के इनाम लेके जाओ और फटाफट से आओ जल्दी से लेकर के धान की कटाई। और सुनो, मेरे लंका में आए, आपको भी धान काटना है, 2 बीघा है, आपको भी धान काटना है और धान काट के जाना है। आओ, आओ, आओ। मैं आप लोगों को एक कला और दिखा देता हूँ, लाठी चलाना, ना, मैं दिखा दूँ। चलो बाहर चलते हैं। अब आशीष भाई इमोशनल में होंगे। देखा, पेल जिन दे हमका एक लाठी। नहीं, पहले मैं दूर से। हाँ, दूर से। श्रीमान। देखा पतरा बाबा। मेरे मित्रों, मैं ऐसे चलाता हूँ लाठियाँ भी, ऐसे, ऐसे, ऐसे करता हूँ, फिर ऐसे जाता हूँ, फिर ऐसे करता हूँ, फिर ऐसे। ऐसे करता हूँ, फिर ऐसे, ऐसे करता हूँ, ऐसे। अरे भाई देख। अरे छोड़ो यार लाठी ओठी में। यार मेरी कुल्हड़ी टूट गई मंदोदरी के चक्कर में। कितना भैया देखा था? श्रीमान नाम लंगा ओढ़। मंदोदरी के चक्कर में हालत खराब है भैया। अब चला आओ, चली बाहर। केहर? चलत ही भैया। भैया मंदोदरी भाग गए ना, आए रहे आने। कहते हैं मंदोदरी के पिता का नाम क्या है? रावण। पता ना इन्हें तोका सबका। हाँ? झरेलाल। झरेलाल नाम है मंदोदरी के पिता का नाम। झरेलाल। अब जान ले जाया। अनिल मौर्य। कौनो सतयुग के मंदोदरी ना आई है, कलयुग के मंदोदरी है। आए रहे आने, खाली हाथ जात ही भैया। अब रात में आउब आने, मिल गए तो ठीक है, नहीं दूसर बियाह करबे। झरेलाल, हाँ, झरेलाल। हाँ, झरेलाल नाम है। भैया मिल गए तो ठीक बा, नहीं तो जय सिया राम, राम राम। हे हो, हे गद्दा है का हो? है देखा था? उठाए चली का? क्यों देखा? क्यों देखे तो उठाए चली का? देख ले। गलत काम मत करो यार। यार, घरा गद्दा ना रहा हमरे, हम कही यार, उठाए चली। उठा ली? नहीं यार, ऐसा काम मत करो। चला भाई, कि देख ले भाई, उठा ले। वो हालत तो भाई खराब हो गया है। भैया, घर है आना ही, भाई सही का मिली ना आए। झरेलाल। मिली ना आए। भैया, का बताइए हम, बड़ी परेशानी बा। अब देखा मंदोदरी कहिया आवत है, अपने मन से आइ गइन त आइ गइन, लेकिन भाई बड़ी गजब परेशानी बा। बिना मेहरारू के बाटी अकेले भैया, का हम बताई, कहाँ कहाँ हेरी। अंदर चलो देखो अपने। कितना भैया जुड़ा है? 47। इसी के साथ इस लाइव को खत्म करते हैं। नहीं, कम से कम 2 घंटा का। आज हमारी मना का सारा दिन ही चलाई क्या? काहे जितनी देरी रहबो ना। हे! सारा दिन ही चलाओ। सारा दिन ही चलाओ, लाओ 2-3 लाख व्यूज। अब यहीं दिखा देते, वो पेड़ कटा। कहाँ? हे भैया, मंदोदरी का पता ना है। न जाने कहाँ भाग के गई। 11 जीत गए का? हाँ भैया, ड्रीम 11 कहाँ जीत गए? भैया, पेड़ कटा बाटे, आज ही लखे रात के चोरी करे के। देखा तो है कितना काटा बा, देख ले जाया। आज ही रात के चोरी करबई, और तुहों सब लकड़ी लेके होई ना, देखा तो है दोनों खुमड़ी बा, आया उठा के ले चला जाए। हाँ, का बताई भैया, बड़ी परेशानी बा। श्रीमान, आप लोग को वोट जब भी पाएंगे, केहू जवन किया नहीं करके दिखाएंगे। का करबा भैया, बड़ी परेशानी आई है बाबू। अब कितना भाई जुड़ा है? 30। अरे, दूरी से देखावा ना, तो और अच्छा लागे। मोड़ दी क्या सारे? ना मोड़े। मोड़े वाला एक दूसरा ऑप्शन है। वो तब ये हो जाता। कहाँ, कहाँ हेरी यार, बताओ यार, हे, कहाँ भाग गई है मेहररुआ मंदोदरी? बताओ यार, कहाँ हेरी होगा? कहाँ है रे? ये नहीं लग गई हुई जोडिस पार्क। का कहता है? कुछ ना, ये नहीं लग गई हुई। कहो भैया, ले गयो है तो मने कि नहीं भैया, पहुँचाई दे मेहरारू हमार। का कहता है? ताम झाम आगे बढ़ा। केकर साथ आवा हियाँ, बतावा कहाँ भाग गई बा? खाना खाए के आवा, बतावा कहाँ भाग के गई बाटे? कहो के रहे आने, उहू ना मिली। कहाँ कहाँ हेरी राजू? न तो ससुरारी में है, न तो नैहरे में बा, न तो सढ़ुआने में बा। कहाँ गई हो यार? फुफोर इतना इतनी। अपने मामा खेत ना गई बे। ये तो भैजाई बतलात रहत हमेशा। श्रीमान है और रखा बा पूरी। कैसे चढ़बा? चढ़त है। यहाँ पर है आंवला का पेड़। आंवला का पेड़। देखा दूसरे के ना होई। हाँ? दूसरे के हरो के। देखिया भाई। बस, बस, अब ना खाओ। ये हम खाई ली। ये तो औरी है। औरा है? हाँ? ना, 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 ढेर लागे, ढेर लागे।